जय सिया राम भैया, आज है इतवार, और इतवार का हम लेके आइत है एक ठो अवधी किस्सा, ई सब आप लोग जनते हो। तो आजो हम एक ठो सुंदर अवधी किस्सा लेके आपके सामने प्रस्तुत होइ गए हैं। निवेदन करित है, अगर ई नीक लागी तो लोगन तक, और लोगन तक भी पहुँचावे के कोशिश किहो। अवधी कहन और ई किस्सा कहन। ई कहानी जौन आज हम सुनावे जाइत है, एक महाकंजूस सेठ के कहानी है। कंजूसी के मने ऊ पराकाष्ठा पे रहा। तो बात ई आय कि एक जने सेठ जी रहे, जे बहुत धन्ना सेठ रहे, मने उनके पास करोड़ों के संपदा रहा, लेकिन कहूँ घूमे घामे नाहीं जात रहे, तीरथ बरत करे भी नाहीं जात रहे, न कबो दान करत रहे। आसपास के लोग भी उनके ई कंजूसी से काफ़ी परेशान रहे। पत्नी उनके तो खैर परेशान रहबे कीनी। एक बाजी उनके पत्नी बड़ा हाथ जोड़ के निवेदन किहिन कि हमार कहा मान लीन जाए, तनी चलो हम लोग घूमि आवा जाए, कहूँ तीरथ बरत के आवा जाए। तो बहुत दिन तक जब वो कहा कीनी, कहा कीनी, कहा कीनी, तो एक दिन जौन है सेठ जी मान के तैयार होइ गए, कहिन देखो चलब तो चलबे, घूमि अइबे, तीरथ के अइबे, लेकिन या बात के ध्यान राखो कि हुआँ कहूँ दान पुण्य नाहीं करे के है, और ना तो तू कुछ खरीदिहो, ई शर्त जो कहो तो कहो चली। पत्नी तैयार होइ गई, कहिन चलो कम से कम जाए तो तैयार भे, तीर्थे के आई, कम से कम न दान पुण्य करबे तो अलग विषय है। चले गए भैया बनारस। बनारस पहुँचे तो सेठ जी के पहले से ही मन रहा कि भाई हमका दान पुण्य तो करे के नहीं है। तो वह ऐसा घाट ढूंढिन जहाँ जौन है वो मुर्दा उर्दा जलावा जात रहा और वहाँ कोनो पंडा नाहीं बैठत रहे, वही ओर ऐसे नेउरियाए के बाहरे पहुँच गए। सेठानी अपन एक ओर रही, अपना गए नहाए धोए, जब निकरे बाहर जैसे तो भगवान शिव जी के ऊ नगरी आए। शंकर जी सोचिन कि लाओ आज इका जौन है परीक्षा ले ली। तो परीक्षा लिए पहुँच गए कि दान देई कि न देई। पहुँचे तो वहाँ से कहिन कि कुछ रुपया निकरो है नहाए के, तीरथ बरत करे आयो है तो कुछ रुपया दान कइ दो। कहेस कि नाहीं हम दान न करबे। कहिन अरे दान कइ दो न तो कुछ हिल्ले लगबे न करी, 125 रुपया दान कइ दो। कहे 125 हमरे ठी हइये नहीं है। अच्छा ठीक है, तो 100 रुपया दान कइ दो। कहे 100 रुपया हमरे पास नहीं है। तो कहेन तो 51 रुपया दान कइ दो। कहे नाहीं है, बताइत है, बिना मतलब के हमरे पाछे परे हो। शंकर जी 51 से 21 रुपया पहन आइ के कहेन अच्छा ठीक है भाई, 21 रुपया दान कइ दो। कहेस हम 21 रुपया दान न कइ पइबे। तो कहेन भैया तो 5 रुपया दे दो। पाँचों पहन नाहीं माना। तो भगवान वहाँ का कोनो मेर के सखराइन तैयार किहिन, सखराइन मने तैयार किहिन, सखर लिहिस, सखरिस कत्ते पहन 1.25 रुपया पर कि 1.25 रुपया के दान देबे। कहिन अगर 1.25 रुपया से कम देबो तो तोहार जान लियो तीरथ बरत आवो बेकार है। तो 1.25 रुपया पहन तैयार होइगा, 1 रुपया 25 पैसा के दान। लेकिन कहेस कि हम हियाँ देबे ना, यहौ जान लो उधार है, हमरे घरे अइबो तो तुका देबे। पंडा के रूप मा भगवान प्रकट भे रहे, कहिन ठीक है हम आइब तोरे हियाँ, हम असबस पंडा न होई, हम जब अइबे वह क्षेत्र मा तो तोरे हियाँ हम ई पैसा ले अइबे। लगभग एक महीना के बादे सेठानी देखिन कि जौन दुआरे पर एक जने महाराज आए हैं, गई दरवाजा खोलिन तो देखिन उन्हीं रहे। तो आए के घरे कहिन रुको, अब आइत है। गए घरे बताइन, सेठ जी जौन है खाना पर बैठे जात रहे, बताइन कि जौन है वही महाराज आए हैं जिनका 1.25 रुपया देख सखरेव रहा। बस तुरंते सट्ठा साध के जौन है लेट गा चारपाई पहन और कहे जाओ बताए दो कि वह जौन है मतलब ऊपर चले गए, मरि गए, जिंदे नहीं है। सेठानी गइन बताए दीन। तो भगवान जौन है पंडा के रूप में रहे, कहेन हमार यजमान हुए, पैसा दे के कैसा तो 1.25 रुपया जान लो नाहीं मिली, लेकिन तब्बो कम से कम अब यहाँ के जब अंत्येष्टि उन्त्येष्टि होइ जाई तब्बे हम जाबे। पूरा अपन जौन है गाँव जुटा, सभे तैयारी वैयारी किहिन, टिकठी बनावा गा, यहाँ का लादा गा, लइके चल दिहिन। भगवान एक बाजी जब टिकठी बनावा गा तो हुओं जाए के वहके काने महन कहिन, कहिन कि रुपयवा दे दो, 1.25 रुपया खातिर अब बिना मतलब तोहार जान चली जाई। नाय मानिस। वहका लइके हुआँ घाटे पहन पहुँचे, जहाँ जलावे के रहा, पूरी तैयारी होइ गए, लकड़ी कंडा गान दिन गा, चिता सजाए दिहिन। वहाँ पर पहुड़ाइन। भगवान फिर पहुँचे, कहिन देखो हमार यजमान हुए, जौन भी रहा, जस भी रहा, कंजूस रहा, कुछ भी रहा, लेकिन अब अंतिम समय में यहाँ का मंत्र तो दे दी ताकि यहाँ के उद्धार होइ जाए। भगवान फिर गए, वहाँ के काने में इहन जौन है अपन मुँह लगाइन और कहिन सेठ जी देखो चिता सज गए है, ये लोग आग लगावे जात हैं, अब दइ दो 1.25 रुपयवा ने तो यही खातिर तोहार जान चली जी। कहे हम न देबे, तोका पहले न बतावा है। तो भगवान फिर लौट के आए इनके लोगन के पास, कहिन कि देखो हमका कुछ मंत्र तंत्र करे के है इनके उद्धार के लिए, मोक्ष के लिए, तो तू लोग ये घाट छोड़ के तनी दूरे चले जाओ। तो हम तनी बात के लिए अपने जौन है चेला के काने मन कुछ फूँक दी फाइनल, तब तू लोग आयो। वह लोग अठैरा से चले गए। भगवान अपने रूप में प्रकट भे, कहेन, "देखो, हम तोरे कंजूसी से बहुत प्रसन्न हन। तो हुआँ बनारस से लइके हियाँ तक जौन है, यही मेर के कंजूसी देखायो कि 1.25 रुपया के चक्कर में पहिले तो एक महीना के इंतजार किहन, तके आयन, तके मरे खातिर तू जौन है सट्ठा साध लियो, यही में ड्रामा किहो, चिता तक पहुँच गयो, तहौ नाहीं देख तैयार हो। यह कंजूसी पर हम प्रसन्न हन, तू हमसे कोनो वरदान मांगो।" तो भगवान शिव का सामने देख के जब यह रूप में भगवान प्रकट होइ गए, तब्बो सेठवा जौन है उनसे वरदान का मांगिस कि अगर तू हमरे ऊपर बहुत खुश हो, तो अब जीवन में कबो ई 1.25 रुपया मांगे तू हमरे पास आयो ना। ई 1.25 रुपया तू क्षमा कइ दो, बस जान लो तुहार वरदान होइ गवा। तो भगवान वहाँ का कहिन तथास्तु, यह के बाद चले गए। तो यह महाकंजूस सेठ के कहानी रही, थोड़ा सा संक्षिप्त रही, लेकिन हम सोचा कि यहाँ का पहुँचाए दी, हमरे स्मृति में बना रहा, महतारी हमार हमका सुनाई ना कब्बो। अगर अच्छा लाग होई तो टिप्पणी कइ दियो और शेयर कइ दियो और लोगन तक भी पहुँचाए दियो। अगले इतवार का कोनो नए किस्सा, नए कहानी के साथ मुलाकात होई अवधी किस्सा में। तब तक के लिए धन्यवाद। जय सिया राम।